अरे मोरे माई रे, बप्पा रे बप्पा, अबे तक कुछ बना नाई दुलहिन। ए दुलहिनिया। का बा अम्मा? आग लगा जाए पूरा रसोइया, तू ऐसे चौपट करे हऊ। आज हमार नईकी पतोहू आवता, पूड़ी बखीर उखीर न बने का? अरे तो बने, का चिल्लात हऊ, नईकी पतोहू आवता। तू जानता हू ना, आज हमार नईकी पतोहू आवता, तोहे फट से कुल चीज बनाई चोनाई ना आवे चाहे। और अउतई मान अगर हमरे पतोहू खाना ना बना रहा तो जाने रहू, पूरा घर कपारे पे उठा लेबई। हाँ, बनाई देत है, जा चिल्ला। जल्दी जल्दी बनवा फट से। बड़किया, वो जांगर फांगर बनाई, और तोरे हाथे खाई खाई ऐसे उबियाई गई, नईकी पतोहू आवा, तब हम नईकी पतोहू खाते खाबे ने। हाँ। जैसे ऊ सुंदर बा, वैसे सुंदर सुंदर खाना ऊ बनाए, ऊ मजा आ जाए खाए के। बने के जुड़वाए दे, खाए लू। काहे ना जुड़वाई दे, तू तो जुड़वाए हऊ, ओकर बाकी बे। और का ना, अघाई जाबू खाते खाते। अघाई क्या जाबू, पहले यही एक साल खाना वाना ना बनाई। ई का, हम आए रहे तो एक साल बंची रहे का? आ तहार बात कुछ और रहा, पहले के जुग जमाना कुछ और रहा, जानू कि नाई? उ त देखाए आवे त पहिले। आवे त का होत? आजकल का जुग जमाना कुछ और बा। ओसी इतना काम करवउबे क्या? ओका खाली दुर्गा माई ने बैठउबे घरे में, पुतला के नहीं है। आरती उतारू सुबेरे संझा। हाँ, काहे ना? अरे, आरती से याद आई है, मलिया कह रहे फूल दे बिन देहेस। हमें का पता, जब जैसे हमार पतोहू ऐसे फूल लाइने, फूल लाइने, ऐसे स्वागत करबै ने। हार बनाई के पहिनाई दू। पहिनाइन दे भाई। हाँ, पहिनाई। काहे जराता हूँ? कौआ इस बार खड़ा करे हो चूनी पूरा। बड़की आइन है। सोचत ही ने कि जैसे आई रहीन, लुआठे के भौरे स्वागत कर दे रहे, वैसे अपने नईकी पतोहू करब का? तब का जमाना रहा, तब के मेहरारू आवे, हमार सबके बियाह भरा जानता हूँ, आज ही आई बिहान चूल्हा मूड़ी ना ले। अब तो दकाऊ रसोइया होए, दका होए, दका होए। ठीक बे, जा हम कई लेत ही काम, चिल्ला जिन। और तोहका पता बा? का? दुई तल्ला के फ्रिज पाइब हमार छटकी पतोह, दुई तल्ला के सीढ़ी लगाई चढ़ाब आई है उहे। हाँ, तो एक खनी में तू बैठ जाओ, एक खनी में ता पतोहिया बैठ जाए। और तू का करबू? हम सब बैठ जाब सास पतोह, तू ढकेलू। हाँ, ढकेल के ले जाओ, वहीं नरवन डाल देबे काटिन। चुपचाप खाना बनाओ तो वहाँ बताऊ भाई। हाँ, जा बनावा। जलन हो रही है, जलन तो तहका होबई करे, काऊ करी पतोहू बर्दाश्त करे। हे भगवान, छोटकी पतोह इनकर का आवत है, गोड़न जमीनी परत है। तनी खुश भई बा बुढ़िया, आए अगवाई दे हुआ नहीं। अरे ये दुलहिन, यहीं रुकी रहा, अब एंट्री जिन मारू। केतनो नाई है घरे के लक्ष्मी हऊ तू। रुका, ए भतरा गाड़ी, अरे आरती एक थलिये लई आउ रे, है सब खाइए बा। भतार की काड़ू, जलन होतन का जलन होत पतोहुआ बताता। पानी उनी पीऊ दुलहिन? हाँ अम्मा, पानी वानी पिए। केतना पानी पीऊ, अबे जीव ना जुड़ान होए, पागल नहीं तो। रुका तोहे हम ठंडा पियावत ही, माजा है कि नहीं? एक जनी तो मर गइन, गोड़े मेहंदी लागबेन करे। अउबू भतार की क्या टाऊ? अरे आवत ही का मोहनक भले भाड़ाई परी क्या? ई केह ना जलन होत आटई तोहरे, छोटकी आई गई। ओम जय लक्ष्मी माता। लक्ष्मी माता नाई, कुलक्ष्मी माता। फूक देब वहाँ जरा जाबू, एक हुचा मारब ना दतवा टूटी जाए जोन बहरियान में दूठी। पूज ले। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन देवत। अरे तो का पूरा आरतिया गाई डलबू का? देवी जी को जिस दिन सेवक हरि विष्णु दाता। ओम जय पतहु माता। ई कौन आरती है अम्मा? ये हमार आरती है, चुप, ले पकड़। ए दुलहिन, हे देखा, चौरे कलश दहिने लाते से धीरे से ऐसे गिराए के आवा, आराम से। हे, हाँ, देखू, अपनी दहिने मारे रहू, एक लात कुल भसक गरा, जाम यहीं से। ताकत ही ने। अच्छे से रहू ना। हाँ, देखा, ये जेठान है। पहले आवा, बैठा, खड़े खड़े बात करब का दुलहिन से। दुलहिन, अरे, अरे, इतना तेज चलबू, गोड़े में कुछ धंस जाए तब, आराम से बैठे। पतोहू, ऐसे सही। अरे, ई कुल हटाई दे, का झूठ है, ला दे है इतना, रहे दे, हवा पानी ले। बेना मंगाई का पतोहू? हाँ, मैं मंगाई दे तू ना। हाँ, पंखा चलाई दे, पतोहिया। बहुत गरमात रहा। हमार पतोह इतने बड़े घरे का है, एसी में रही बाटई। अब ये पंखा संखा ना चले तो का कैसन लागे है कि नाय? हाँ, अम्मा। कहत है न पतोहू, देखा दुई जनी हऊ, एक के तोहारू जेठान है न और एक के तू हऊ, अच्छे से रहू। और ना डेराऊ ओराऊ जिन, चाप के रहू, तू जानू कि नाय? हाँ। हाँ, तोहरे नैहरे वाले तो दुनिया भर के दहेज देहन, फ्रिज देहन, एसी देहन, हर चीज देहन। और इनकरे नैहरे वाले कुछ नाय देहन, एकदम गरीब गुरबा हन उन्हन। और कऊ तो मजबूरी रही बियाह कैले हे। बेटा, वो रची हमार बुढ़ान जात रहा सरकारी नौकरी के चक्कर में, नौकरी त पाएस नाय। हाँ। हाँ, अबहीं तक उ वादा करे हन, फ्रिज दे, फ्रिज दे, देहन नाय। अब तोहार माई बाप दुई तल्ला क फ्रिज दे देहन। और का ना? कितना बढ़िया बा। तोहका पता पतोहू, रान पड़ोसी में जौनी चंपा है ना, इनकर बिटिया भी परोही भाग है। हाँ, भाग गई कन्नी केकरे संग है। बियाह शादी कहीं ना होतिन, आखिर भाग गई। आजकल बुढ़वा बुढ़वा बियाह शादी करत ही, उम्र समय है कि ना है। भैया रची उठ जाया, ए भैया उठ जा, निकल जातन ये समय पतोह देख लही नजर जे। पतोहिया, ए पतोहिया। का हो अम्मा? कहत ही जा तू कहन ठंडा उंडा लइके आवा। जा वहीं लिया के धरे है ठंडा लइके, हमार पतोह पिए। पिए? पतोहिया पिए और के पिए? औते मन ठंडा पियासी होइ गई क्या? अब हाँ उठाउब डंडा ना, मारब डंडा, डंडा ना लियाबू ठंडा त। ई का बोलत हइन अम्मा? ई क्या बोलत हइन, जरत हइन तोहसे, जलन होत उनका। अच्छा। अपने घर से कुछ पाए नाहीं हइन है। उहे चीज ना। हाँ। तोहे दे, अरे सुंदर तू बाऊ उनसे ना। हाँ। जलन तो होबई करे उनका। अरे जरई त जेका जरई के बाटई है। और ए मोरे माई रे, हमरे पतोहू के बार देखा कितना बड़ा बड़ा सुंदर एकदम। और का? एक जनी चुरकुनी राखे हन, हेतत हेतत पुछिल्ला। ले ढकेल ल, पियासी भई। एक मिनट, ऊ ले का, कैसन ढकेल ला हो, आ? हे देख इनकर पुछिल्लवा, देख पतोहिया। अरे तो अच्छा ही बा है। का अच्छा बा? इतना निक बाल, इतना बड़ा या गोड़े ल जाता या, देखा, जंगिया ले, तोहार उही कान एक लगे, कनवा उपना खोसात कौआ से निकला रहत हमेशा ही। जैसे बा हमरे लिए अच्छा ही बा, जानू। अरे। ओठ जर जाए, ज्यादा ठंडा होए। अरे बाप। बहुत नीक बा। आराम आराम से पिए। पे चढ़ाई ले, अपने हाथे बनवा खियावा है नहीं। चढ़ाई ले। उ तो बनउबे खियाउब करब, नगद के पतोह मिल जइही, इतना सर सामान मिल जात, केउ भी चढ़ाए। तू का करबू? तू चुप रहा। आज ही आऊ, ऊपर से जबान लड़ावत हो अपने जेठानी से। खनवा बना, पुड़िये बखिरिये बनाऊ। बनावत ही, ठुसवाई दे पा बनाई के नाई। बोले दे, बोले दे, जरा ताइन, जरा ताइन। इनकरे नैहरे वाले एक सामान नाय देहन पतोहू। बर्तन उर्तन जितना दे रहन, एक टोपा दे रहन, दूध उबाले, चिटिक चट्ट से दग जैसे कुकर दगई। हम कही, "अरे बाप रे बाप, बच गए, जरे नाय।" तोरे ही स्कूल ब्रांडेड, इतना निक निक कुकर उकर आई बा। और का ना? ना पतोहू पिए त। अब ना पीबै। पी तू, दुबरा ना हुए, तना मोटाई जाबू। अरे मुरी माई, सोने का है। हाँ, सोने का है। अरे समधिन गजब कुल गहना उहना बनवाए हैं इन्हें। बढ़िया बाटे, केतना तू पाए हऊ। और एक हे हईन, आग लगी जाए। इनकरे माई बाप कुछ दे चाहत रहा। छोड़ तू, जब होए तब न देही। सोचे इतनी निक पतोह पाए, ऊपर से इतना दहेज पाई गए। भगवान, कहाँ रहा, बत्ती बार दिया हमरे घरे में तू। ला पियत रहा, पियत रहा, तोहे बिन जाते बेना लइके आउब, तोहरे गरमाता। पतोहिया, ए पतोहिया। का भवा अम्मा? एसी मिला एसी, तोहार बाप तीन पत्ती है ये पंखा दे हो तबउ, गांव भर मिल के पंखा दे दे रहन, का बोल जात है बेना, टिक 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 करत रहा छिनारी के, डोलावत डोलावत दिमाग खराब हो जात है। हम का कहत ही, फोन कइके बोलाइ दे, एका फिट कइ दे, हमरे पतोह गरमता। दिन में तो हम पंखा उंखा डोलाउ देबे, रतिया में हमार पतोह गर्मी में ना रहे, एसी में रहे। जब ओकर बाप देहे बा, काहे ना हमार पतोह एसी में रहे? हाँ, सही बात हवे, रखा एसी में, फोन लगाइ देते। लगावा, लगावा, जल्दी से हमें फिट कइ चला जाए। देखा कैसे जरत एकर, देखा कैसे जरत, अरे मोरे माई रे, गन्हा ताटई एकदम। ऐसे तहर फाटे छितराए। अपने पतोह के हम रच के गर्मी न बर्दाश्त होए देबई। जाए जाए हमहू तू ही कूद कूद बैठे, हमहू के एसी खावा लागे गोरा, वाओ। भल भैंस गांड फाट जाए, एका हम तान के अंदर कइ देबई। आई, आई, अरे, आई, अरे मोरी मैया, लग गा सीढ़िया से, भगवान। आई माई रे, टक्स लग गा। गरियाए देहेस, इहे भतरा काटी, इहे गरियाएस। मने बुद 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 करत कि गई टक्स लग गा हमरे। एक तो ऐसे खोपड़ी हमार सनकी बा, खोपड़ी फूट जाए त हम कहाँ जाब? हमरे पतोह के देखे। ये कहीं रह देते ही लगावा, यहीं त अपन एहर कह देते ही। हम ना लगाऊ भाई, चला जा, वहाँ फिर से फट जाए बक। पतोहू, दुई दिना तू बहुत गर्मी बर्दाश्त करू, अब जिन बर्दाश्त करा, गरमाई तोहे पसीना होई हमरे। ई भी न देखा, भैया के बुलाए के मस्त से एसी फिट करवाई देता ही। बढ़िया बा, मैं एसी लगवाई देता हूँ। और का, जब तोहार बाप देहे पतोहू त काहे ना लगवाई देई? ए पतोहू, हमहू आए कि हम बैठे, बंद त ना कइ देबू? नाही अम्मा, काहे बंद कइ देबै? और का ना, अच्छी बात बाटइ है। भैया खूब निक लगाया, एस लगाई दिहे ना, एकदम बर्फ फेंकइ लागइ एसी, शिमला मनाली होइ जाए। हमरे पतोहू क हनीमून पे जाए के जरूरत ही न पड़इ। हाँ, और का ना, पैसा भले ले लीहे 200 एक्स्ट्रा। है कि ना पतोहू? हाँ अम्मा, सही कहा। पतोहू गरमइ न पावइ। अरे अम्मा, तहार काम बड़ा जल्दी जल्दी होता। हमार काम जल्दी ही होत है, काहे, जरत कहू का? जब से आई हन तबे से, ओकरे पहिले तो नाई होत रहा। इतना दिन से हम आई, आज तक एक पंखा नाई लगवाई दू हम अइबे। त सकल सूरत रहे चाहे, सकल सूरत बा तोहार पंखा लाए, उहे खटखटिये लाए बा तोहार सकल तोरे सूरत। छोटकी से तो नगदई जैसे बा। बड़ा नगद बा कि देखे ना, उहे हाल बा, खोदे पहाड़ निकली चुहिया। हाँ, त अघाई जाबू एनहू से देखू। काहे अघाई जाबै? ज्यादा दिन नहीं, बस जल्दी ही असली रूप आयन कर तोरे सामने। असली रूप आए, तू ज्यादा जानता हूँ। हाँ, चढ़ाई बैठाए रहा मूड़े पे। काहे ना चढ़ाए रही? हाँ, तो देखाबो करे जल्दी ही। देखाबो करे। भैया, तू लगावा जराई, इनका जरत रही, जराई वाले। जरत नाई है, हम जानू। देखत हो कितना सुलगत हईन। हाँ, त इनकर पापा देहन नाई त का करिहीं? जरिहीं ने का? एकदम सुलग के मर जात हईन, सुलगत पतोहू। दिमाग ना हमार एकदम खोपड़ी गरम होइ गई, जान ला। अब जब से एसी लगाई न देही, तब से मजा नहीं आए। हाँ, जब लगाई देही, बैठे में खोपड़ी ठंडा होइ जाए। हाँ, एकदम खोपड़ी पपड़ी होइ गई झुराई के। पानी पीबू तू? अम्मा, बाद में पी लेबै। पी ले पानी तू अब। हाँ, हमरो पियास लागो, पीबू? हाँ अम्मा, पिया। हाँ, रुक, पानी लेके आई। बाप रे बाप, जब से बुढ़िया पाए बा छोटकी पतोह, खुशी के मारे पागल होइ नाचत, ओकर दिमाग ही न काम करत है। और यहाँ हमार घर में कोनो इज्जत ही नाई न जना, नौकरानी बनी यही, दिन रात किचन में खटत ही और नहीं बस चली पूड़ी पकवान बनाई आई यहीन। और इतना दिन से हमरे रूमे के पंखा खराब बा, खटखट खटखट करत रहा था, हवा नहीं देते, गर्मी में कैसे सोई थू, नाई सोचत जाते, देखे पंखा नाई लगवाई पाए ना आज तक। खानवा बनाओ, हमरे भूख लागो बहुत जोर से। बैगन। ई का होई हो? हमरे गरमात है। गरमात कैसे ना गर्मी? नहीं, ताजमहल है ई त। बाप रे बाप, इनका सबके नया नया ड्रामा चालू। जल्दी बनवा, पेर पेर बनवा, तो हमरे भूख लाग भाई, बना के लेके आऊ। 2-4 साल से भूखा ही हो का? भूख लाग बा, आई गई ने धमकी दे अब हमें। सबके मालूम पड़ नौकरानी है हम। काले आइन आजे उनके घरे में एसी लागे लाग। बतावा, इतना दिन से हमार पंखा बिगड़ा, एक पंखा ना लियावत गयन, इतना उनकर ख्याल रखत। कब अम्मा? का बरबरात हउ अकेले तू? कुछ नाई। कुछ नाई खा। अरे मोरे माई, अबे तक खाना वाना नाई बना? बनावत है। बनावत है अम्मा। एस तोप के धरा बा, हम त कही खाना बनाई के धरे हऊ। देखा कितना निक निक बर्तन हमार पतोह पाए बा, इतना सुंदर जैसे बा वैसे निक निक पाए बा। हाँ, त अच्छी बात बना पाए हैं। देख, 1 मिनट, तोहरे तावा में और ओकरे तावा में फर्क दिखावत ही। शांत रह, रुक, चीरत रह तुम, हेरत ही। कजनी कहाँ चला गवा ह तउआ? कहाँ गवा? फेंक दिहू का हो? काहे फेंक देब अम्मा? टूटा टटहरा का भरोसा फेंक दे हो? जैसो भी रहा वही काम में आवत रहा, वही सब जने खाया इतना दिन तक, आज नया नया पाई गया तो ऐसन रोब झाड़त है। देखा, अखिए फाड़ फाड़ देखा। हाँ तो देखावा मत अम्मा, हमरे तावा क 20 साल होइ गए, इनकर 2 महीना नाई भूत चमके ना का? तब के जमाना में कैसे मिलत रहा? ई 50 साल होइ जाए ऐसा ही रहे मजबूत, तै समझू? देखाए 50 साल तक जीबू त ही देखो। जैठ कटोरा मटोरा पाए हउ, फाट के छितराई गया बा। ओकरे हियाँ अथरे पथरे के मिला बा, आँखी देखे हउ? बढ़िया हउ है। हम ना देखे आई तो देखा तो है, हमें ना देखे बा। या, ओकरे हियाँ से ऐसन ऐसन कप के सेट आइ बा। और तोहरे हियाँ स्टील का आइ बा, हैंडल टूट गया बा। तब ई कुल ना चलत रहा अम्मा, काहे न ताना देत हू? ताना देत हू। अब चलत ना, अब तो दे सकत हन। तो का जना बार बार बियाह करत हो, अब होते ही तो है। हाँ पतोहू, पानी, 1 मिनट, पानी लिया है। इतना मूड़े पे चढ़ा के बैठाए ले हैं, बाद में पछताबू बूढ़ा राम, तोहन खुद ही देखो। दुई कवर खाना ले आवा। ले अम्मा। द, ले पतोहू। अरे तू खाबू, हम बाटी ने। अब अपने हाथ से खियाबो करबू का? तो बिटिये तो हईन हमार, अब हम इनका बिटिया मानब ते उ हमें आपन माई मनिही। हाँ, काहे ना, हम तो सोचे देवरान आवत आए रची, हमें आराम मिले, यहाँ और खटनी बढ़ गवा। तो इन्हें लड़कियन नहीं सेवा करे लगू अब। त का भा, जब तू लड़किया नाई पैदा करत हू, त इनही के सेवा कइ लेत ही। अब हाँ, तोहू लड़किया बच्चा पैदा करतू, त एके काम बढ़त ना, इनही के समझ ला अपन छोट बहिन। हाँ, काहे नाई? तीत नाई बे? तीत नाई, नमक नाई जनाता। ले भैया, ऐसन बनाई देहे हैं, नूनई फून नाई जनाता। नमकवई खाई खाई गली गई हैं। गली गई हैं। और गली जइहीं खाई त। हाँ, गली जइहीं। हमार पतोह फिगर मेंटेन करत है, जानो कि नाई? उ त केतना मेंटेन बा, देखाता ही बा है। हमार रुकी रहा। चुचुक के छोहाड़ा भई हैं। चुचुक नाही, तोहरी के नहीं हाथी होइ जाए, चर्बी बहरे निकली रहे। जहाँ जा सब कहे पांच लड़किया के माई अहिन। और का ना, और रहे का ना। चाहे, तबे त जने खाते पीते घर के है। और तीत उत जिन बनाऊ, हमरे पतोह को अगर जीभ भभान त लाते लाते मारब। अच्छा, इतना पिराता तार पतोह तोहे? काहे न पिराए? ओकर जीभ लाल होइ जाए तब बेचारी के। सही कहत हऊ। हाँ। और नून फून कुल मेंटेन रखा करा, जानू, अपनी की नहीं है, इही के नाते तोका कहे है, दाल भात जिन द, खाली सब्जी रोटी द, काहे कि हमार पतोह पूरा फिगर मेंटेन करत है, जानू। करवावा ई फिगर मेंटेन, अघाई जाबू तो हूँ। हर बात पे का जलन होत, हर बात पे देखो। हाँ, अम्मा। जरत अहिन है, ला। अब ना खाब, अम्मा। खातू तोहरे त और मुँह में छेद नाई ने। खा तोहे खाई खाई इनसे ज्यादा पड़वा कई देबई। अरे वैसन पड़वा ना है बेटा, फिगर मेंटेन ही रहे तोहार, लेकिन रच्ची और मोटाई जाबू ना, और सुंदर लगबू। नाही अम्मा, मोट होइ जाब, उठ बैठ ना पाउब। तो कवन जरूरत बा तोहे उठे बैठे के? ला। सोचा तो तोहरी नहीं होइ जाए का? हमरी की नहीं है मतलब? ला, खा एक बार और। जल्दी जल्दी खा, तोहे तो मुँह में एक नाई चुकत भैया। दूसर मेहरारू होतिन, हथवई काट लेतिन गपक के। तू हो, तोहरे मुँह में छेदई नहीं आए ना, खा। जब से एक उचत आहिन, सोचत ही एक कवर हमहिन मार लेई। कवन देखत आहिन है। आजकल तो मनई पतोह के जूठ खात है। हाँ, अम्मा। तोहन तो कहू हम ना खाबै। हाँ, हम ना खाबै। नमक वमक जनाते नहीं ना। ला। इहिन तो पैसवा धरे रहे, कहाँ गया? मिलते ही नहीं बाटे। काव हेरत हऊ अम्मा? पैसा हेरत ही, पतोहू कहत ओकर क्रीम पाउडर चुक गवा बा, त जात ही बाजार से क्रीम पाउडर लइके आवई। अबे यार, 10 दिन नाई बा, उनका क्रीम पाउडर खतम होइ गई। जिंदगी भर चले वाली चीज है क्या? अरे कम से कम 10-20 दिन त चले चाहे। तोहार अबे तक चलत का? काहे नाई चलत? हम त लाई थे, एक महीना चलत है। एक एक महीना चलत है। तोहार त रोज 52 ठे पार्सल ही आवत है, ओकर का हुआ बा? तू बहरे निकलत का? त हमरा ही फर्ज है न लिया के दे के। उहे त का ऐसन लगत लगौतिन नाई खात हिन। खात हिन। इतना नीक के चेहरा पे मजे के बैठत होए क्रीम पाउडर। खपड़ैला इस चेहरा पे थोड़ी बैठे। हाँ, छोपत हिन एक जगह मेकअप तबई गोर का नगद लागत हिन, ऐसे नाई लगत। तहूँ छोप ले, ऊ भी सकल सूरत चाहत है। बड़ा बा कि आ कंजही बा है, इधर उधर ताकत है, बतावत हूँ सकल सूरत। तोहार ढेला इसमें बनाए देखत हो खपड़ैला इस। जैसो बा वैसी नगदई बा है। चला। हाँ, चला, बढ़िया ही है। बुढ़ाई दे जाइए सामान आने मेकअप का, लाजो अच्छा, एक काम करा, का? ओकर मूड़ पिरात कब्बे के, एके कटोरी में तेल लइके जा कचकचाई दे। हम कथवे कचकचा, लतवा से मार दे, उधरिया ना चली जाई। खबरदार, हमरे पतोह कैसे बोलू जिन, लतवा से मार देबू, जरा कहीं ने। लिया अच्छा, हम धई देत ही। हमरे बात तक धरू का कहो, उनके तू धरे जाबू। अच्छा, पहाड़ से मुड़े चलब तेल धराई। नहीं। उनका हाथ गोड़ नाय नो ना धई लेंगी, लइक जा धई ले खाली बस। बतावा, लेका बोलता हूँ, शर्म नाय लगत। बतावा, हमार पतोह अगर तेल लगाए ऐसे, ओकर हाथ न पिराए लागे? हमार नाय वो फिकर करू, कबो पिरात हक नाय। लोढ़ा ऐसा साथ में का पिराए, हटा। बूढ़ा नाही त चढ़ाइल मुड़े पे। लई आवा द जरा जिन जानू कि नाय, जोन पेरावा रहा उहई दिहू, एकवा पर परायो करे मुड़े में। हम नाय चाहित पर पराई लगे, बार और इतना बड़ा झर जाए। अपने तुहे चूनी राखे हऊ पतील के, सोचत हऊ चूनी होई जाए। बानरियस महलई के मेकअप करत तिनका जलन होत, करे ऐसे ही, पैसो नाय मिलत, जर जाए। जात जात ही ऑनलाइन बुढ़ऊ से मरवाई देबई। कह दे भेजा। पतोहू तोहे बिना तेल आनै गे रहे, त एक जनी मर गई। कहत हईन दबावा, दबावा। ओ देख के जरा थी, सुलगत हईन। सुलगई दे, सुलगत रही। माँ बिटिया हऊ धई देब त गल जा। हे अम्मा, मूसल लियाई का दे दे, उहिस ठोक दे, सही हो जाए, एक ही दाई में। लिया तू लोढ़वा मार दे, इसे खप चाहिए, दतवा तोड़ जाए। बड़ा मिर्चा लग के बोल दिए था। बहुत तू बोलत हऊ है। तू चुप मार बैठिन रहो, आई हुई सेवा करवावे। के काहे अम्मा के तोहे करे चाहे नहीं, तब नहीं करवाई लेत हऊ। तो का करी, मूड़ पिराता है क्या? का करी, मूड़ पिराता है? खुद से कह ले हो तू। हाँ, हाँ, हमही फोनवा करे रहे, ऊ हमरे पतोहिया के ना झुलनी टूटि गया रहा, त आई के गढ़ी देता। ठीक बा। भैया, गौने से आइन नाहीं, इनका झुलनी, मेकअप कुल। ठीक बाटे, आया। कहत है, एके पायल लेहे आया ओजन का, हमरे पतोह बहिनी के बियाह परा बा, जाए नैहरे लइके जाए। ठीक बा, आवा, आवा, सोनाराम, आवा। आइन ना जाऊ, तैयारी होइला काम मा। 1 घंटा बिन जाए, हमार पतोह बहिनी के बियाह है, जाए न का? रहे द अम्मा, बस करा। झुलनिया से कौन लड़ाई करत रहन जौन टूटी गए? कौनो लड़ाई करत होइहीं, तोहे बताई दे कुल का? देखो कैसे ताकत, ऐसे मुँह कइके। तो काहे न ताके? अच्छा बा, ढीठ पतोह मिली बाटे, ऐसे ही रहे चाहे, नहीं तोहरे जैसन पतोह के संग ना ठिकाने नहीं लग पाए। का शरम नाहीं आवत कि काहे अम्मा को नहीं दबावे चाहे, नहीं तोहे नो नहीं लग बैठी है उ तो का दबावे, भा? हाँ। हमरे घरे में पोछा लगाई आवा। आ? और का ना? तो नौकरानी देखा, मारे में कई हुचा मोना भरता होई। कैसे मार देबू? हम मार देब तोहे बहा। तो कैसे कह दिन हमरे रूम में पोछा लगाई दे? का गलत कह देस? लगाई देबू त कट जाबू। काहे के लगाई देई? हमरे में लगाइन काहे? हम लगाई देते ही, चल। हाँ, जा लगाई दे, जा। नहीं अम्मा, आज हम लगाई लेब। नाही, चला, हम लगाई देते ही। हाँ, जा, लगाई दे। सास पतोह एकदम फूल के गोगल गुलबुल भइन है। ई का करत हऊ अम्मा? अरे तोहे मच्छर उच्छर काट ले तब पतोहू। रहे दे तू अम्मा। नाही, लाल होई जाए, मारा दे, खड़ी रह तू। अरे अम्मा बस करा, अब राती के मारू। अरे बाप रे बाप, मच्छरौ मारत पतोहू भी न जाना, नन्ही लड़िका भई हईन। कहो तोहे पोछा लगावे कहे त नाई लगाऊ, हाथ गोड़ टूट गया रहा, का करे मेरे रूमो में आयो, जा निकरा बाहरे भागा। हमरे रूम में, मतलब अउते मान लिखाइल हो का तोहार रूम होइए? और का ना? रचिक पोछा नाई लगत, हम नौकरानी है, काम पोछा लगाई देब तोहे। काहे काम करे ला नाई हो का तू? एक मिनट। नहीं ते बैठ के चापे में इनकर काम करी, मारे थूथन फूट जाए तो। एक मिनट। मार देम ना, पूरा सुगरा कुल फूट जाता। तोरे मन बढ़ावा हो तब आज बोल दिन हमरे रूम में कैसे? आज तक हम अपन रूम नहीं कहे, हमार रूम तोहार रूम। तो सही है तो कहा ताटा ही बतावा, जब मूड़ दबावत रही कहे पोछा रच के लगाई तो लगाऊ नाई। काहे के लगाई? जब हम लगाई दे है तब तू का काड़ा ता हुए कर रूम? हाँ, ये देखा कुल गंदा कहीं नहीं है, अब लगौबे करबू बूढ़ा, तू वैसे पतोह गाड़ चाटा, एक दिन अघाई जाबू। ई छुआ तहुक मारते भर जिंगे से। कहो ए पतोहू, ई मच्छर मारा वाला है, एसी ये न मर जइही? नाही अम्मा, एसी मर जइही, मच्छर मारे वाला हवे उ त। मर जाती तो ऐसे छुआ चटचटाई देती और चली जाती ना, तोहरे रास्ता कीड़ी भई है एकदम। और का ना, काम करे करे रची पोछा लगाई, पोछा नाई लगाई, हाथ गोड़ टूट गया रहा। छोड़ा जाए दे। आय माई रे, पतोहू बहुत थक गई है पोछा लगावत लगावत। एक काम कर, तू गोड़ दबाई दे तू। गोड़ नाई, गाड़ दबाई दे, मैं सब टूट गया बुहाती है, जब तक मोर पर गोड़ पाई तो गोड़ दबा बढ़ जाई है। आय, आय, का कहू? अरे मोरे माई रे, पतोहिया सुनेस त नाई। नहीं त कहे लाला। ए दुलहिन, दुलहिन इहाँ आवा। का हवै? जब देखा पतोहू पतोहू करे हो, का हवै? अरे भैया, उहे दुई कवर हमके दई दे, तू खाई लेइत। हम ना देबे, इनसे नाई मांग पाऊ का? हम अम्मा इमरित मिला के देब का? इमरित ना मिलाई देबू, तोहरे हाथे के बात ही अलग बाटे। उनका कैसे कही, ओ काऊ काऊ करत रहथिन, तू हमार प्यारी पतोह हो, तोहे भी इतना करी था, हम तोहरे हाथे के खाबई। हम ना देबे, ये कह दे ना। कैसे ना देबू तू, कैसे ना देबू बतावा? बस जब तुम मारे बे, हाथी शरीर देखत नहीं है। आय, आय, माई रे। ओम जय लक्ष्मी माता। याद आवता, भतार की गाड़े पूजत रहे, ओम जय लक्ष्मी माता। पतोहिया देखेस त नाय। साफ सफाई कइले चाहे, दू दू जनी हईन, गन्हात घर दुआर। कैसन अम्मा मुँह तोप के बैठी हो आज? अरे दुलहिन, जा तू आपन काम कर, तू जान तो ई परोसे में बड़का बाबू आई हैं, लगी हमार जेठौत, और वो हन बम्बई के, न खोखई न खाखई, पहुँच जाई, एक नाते घूंघट ले हई। तो तोरे घर में थोड़ी ऐसे घुसी आई, जब आई तो बुलाया कहीं। अच्छी न्यारी कानून करा, तब कैसे बताई, गाल लाल करे बेक मिली। अरे वो नाई खसते नोसते, नाई जही घर में तब। अच्छा। हाँ। कैसन अम्मा ता मुँह लाल भई बे कोरी? मुँह लाल भब का? अच्छा हाँ, ऊ ना पतोहिया दकाऊ मेकअप वेकअप सामान आवत हमें गलवा लाल करिए टमाटर एस ना बलस। हाँ। बलस लागत एक्कई ओरी मार देस का बलसवा। अरे राम रे, बुढ़ाई दे बलस मरवावे गयो रची देखी। इता अंगुरी के निशान छपा बा अम्मी जैसे ऐसे। अंगुरी से मारे रही का बलस? का अम्मा, बोलबो? का बताई पतोहू, गए खाना माँगइ, मारिन चट्ट से गाले पे। पतोहू बड़ा सासत करे बा। और मूड़े पे चढ़ाइ ल अम्मा, ओम जय जगदीश हरे कइले, जा ओकर मूड़ दबाइले, जा। जगदीश हरे नाय, लक्ष्मी माता। कुलच्छनी माता, भुलाई गया। कहू, सही कहू पतोहू, कुलच्छनी माता। मारिन पट्ट से, हमार त फेफड़ा हिलि गवा, एकदम जबड़ा हिलि गे देखा। सही बा, ऐसे तोहे चाहे, मूड़े पे चढ़ाई के बैठा, हम त कहत रहे, हमार बात बकवास लगत रही तोहे। ए पतोहू, हमार मात छू, आन परोसी में केहू जिन कहू नहीं, सब सबके बताओ, सबके। चुप रह तू बहिनी, सब का कहे, पतोहू खाते के लात खात हईन। का कहे, वैसे तू करे न करता बुआई, आज तक हमार इज्जत नहीं करू, ओका मूड़ दबावत हो, गोड़ दबावत हो, खाना पानी अपने हाथे से यहाँ तक खियावत हो, इतना तोहार होता बा है। भतार गाड़क ज्यादा एसी में रख देहे ना, दिमाग ठंडा होइ गया, तो उठाइ के मार दीन एक डंडा। तो वही का, जब ठंडा बा तो गर्म होबे के तो चाहे। हाँ, इन्हें बिदे पागल भई रहे, लंगड़े गुड़े कूदत रहे, आई रहीन ते। हाँ, तो ऐसे ही चाहे, अच्छा करे, हम तो कहते हाथ ही मारे में ना, कबो मार के घर से बाहरवा ना निकाल दे। ऐसे जिन कहा पतोहू। वैसे ही चाहे अम्मा, तो इतना दिन से हम समझावत रहे तो नाहीं समझू तू, भभात का? गरम गरम लागता। जाओ, वहीं ओकरे एसिया में ठंडा हो जाए अम्मा। घंटा जाबई, वहीं पटपटाई दे तब, हम न जाबई। हाँ, डेराई गयो। पतोहू, एक गिलास पानी दे दे तू, जान ले, ई जरत आटे, पानी पी ले, करेजवा जरता। अरे, छोटकी से मंगाई ले, जौन लक्ष्मी आइन तोहार, उनसे मंगाई ले, हम का करे दे? हाथ जोड़त ही, पानी न पिए भैया, उनकरे हाथे जहर पी लेबू चले, हाथ जोड़त ही। पतोहू, एक गिलास बस पानी दे दे तू। हम कुछ ना देब, अब जाए कोई से मंगावा, चाहे खुद जाए के ला जानू, बूढ़ा नहीं तो इतना दिन से कहे तब नाई। ला भैया ला, हमहू उड़ी रहे, अब लुआट चाट के रह गए। दुई के दुनो जनी ठेंगा देखाई दीन। पतोहू, ए पतोहू, आई तनी सुना। का हवै? ऊ जौन तोहे कल ये 10,000 रुपया दे रहे, उहे दे दे तू, काम रहा। दे दू तब तोहे देब का? बड़ी आ उम्र भतारे कमाई, उनका तोहे देई? पतोहू दे दे, बहुत जरूरी बाटे है, दूसरे के लेहे रहे जानू, उधार लेहे रहे तो नहीं के लौटावे भी बिन बेटा उस मंगाए रहे। हम ना देबै, आपन जा कमाई दे दू, बड़ी आई हो। दे दे पतोहू, दे दे उनका। ढेर बोलबू ऐसे मार दे बांध अरे बच्चे पतोहू, पतोहू। अरे, अरे, अम्मा, ई का? चक्कू देखावत हमका ई। अरे बाप रे बाप, तहार इतना बड़ा हिम्मत कि तू हमरे अम्मा के चक्कू देखाई दो? और का, हमसे पैसा मांगत हन, हम अपने भतारे कमाई थोड़ी न देबै। भतारे से पहिले इनकर बेटवा हन, माई हन, नहीं खाक बजानो। कुल तोहरे ही देना अम्मा, तोहन मूड़े पे चढ़ाए रहू, खाना खियावत रहू, मूड़ गोड़ दबावत रहू, ओकर रूम में पोछा लगावे गरू, ओकर मच्छर मारत रहू ना। इही नतीजा हा, आज आपन असलियत दिखाई देस। ना होती आज काट के खाए ले गया तोहे। काली माई वाला रूप दिखाई देस, देखा, ये देख के लई आई रहू ना, देख ला। पर ऊपर लेबू को? ऊपर नहीं, आग लगा दे, बर जाए। बताओ, ई चक्कू धरा। हाँ, धर दे। हटाई ऐसे तू। हाँ, बताओ, हमार जान बचाए ले, हमें लागत तू ना रहबू ती मारी ओरी ना आए। तो वैसे करतब करे हो, मरबई करे ना, मुड़े प चढ़ा रहो तो का करे? हाँ, आगी लागे जाए, फोन करा एकर भाई पापा में लियाई जाए, न रह पे फोन करा। तू कई बोलावा, हम का करे बोलाई? तब तो मेकअप सामान आने गए रहू, दुई दिन बाद ओकरे आए। वही तो सबसे बड़ी गलती रही हमार, भतार की गाड़ू पूजत रहे, पतहू पतहू करे, चोंगा लगाए लगाए खियावत रहे। आऊ खियाई ले जा, जा खियाई ले। हे अम्मा खियाए जा।